दूधिये ना आवत बाय। का करी, बड़ी तेज उलझन बाय, घबरात बाय जियरा। अरे राम रे राम, का करी? कुछ समझ में ना आवत बा कि निदिया काहे ना आवत बाय। देखी कई बजा लागत है, 12 बज गए। हाँ, 12 तो बजत बाय। चली देखाई, हमार पतोहिया सोवत होइहैं। चली अपने जिंदगी भर के जमा पूंजी देखाई, उहे देख देख तो हमरे नींद चैन आवत है। का रे ललकी, ई बुढ़िया तनी जुनिया टार्च लिहे कहाँ जात बाटी? उहे तो हमहू सोचत है जिज्जी, उहो रतिया के 12 बजे। हम्मे तो लागत बा बुढ़िया का कहीं चक्कर वक्कर तो ना बाय जिज्जी, रतिया के जाथिन मिले भेंटाए। बक, चुप रह भतार काटी, तोरे मुँह में जौन आवत तौन बक देत है। आ ये मेर ना कहा कर, भले अपन बुढ़िया लड़ाका बाटिन, लेकिन ये मेर ना बाटिन जाने। लेकिन हम बहुत कंफ्यूज बाटी जिज्जी, बूढ़ा कहाँ जात हइन हो इतनी रतिया के? वो तो कहा तोहार पेट ना पिरात होते तो हमरे लोग इहो ना जान पाते कि कहाँ जात हइन इतनी रतिया के। भल होए तोहार पेट पिरान कि हमरे लोग जान गए कि बूढ़ा कहाँ जात हइन, चला न होई देखा जाए। कहियो कहियो इहो कमवा काम दई जात है। देखो हमार जौन काम लागत है तो समझ ला वहू में कौनो ना कौनो राजनीत बाय। अगर ना पेट पिरान होता ना तोरे लोग जान पौते कुछ। आ चल देखा जाए रतिया के कहाँ जात बाटी बुढ़िया रतिया के। सही कही जिज्जी, चला पिछियावा जाए। हाँ, लेकिन चुप्पे चुप्पे, जानत हो बुढ़िया टार्च लिहे बाटिन, तनको उनका भनक न लागे पावे। अरे काहे ना जिज्जी, उनका भैया दिए रहे सऊदी से, सऊदिया रहथिन, तो जौन ओकर रोशनिया बहुत दूर तक जात है, बहुत बच के चले के पड़ी, नहीं देख लेहैं फोकसवा देखा जलाई के। चल हमरे सबके साथ है, लेट्स गो। आइ गए, आइ गए, हमार कुल जमा पूंजी बा, जितना हमार बुढ़वा कमात रहा, कुल जमा पूंजी यहीं बाय, यहीं पुरनके घरा अपने रखे है। अरे आप लोग चिंता ना करें, जंतिया ना यहीं हम रखे है, रतिया के रोज एक दाईं आए के देख लेइत है जब, तब जाए के हमरे अच्छे से नींद और चैन आवत है। तबे तो हमार जियरा घबरात जब तक देख ना लेइत। चल एखन के देख लेई बाय कुल की नाही। का रे ललकी, ई बुढ़िया घरा के पिछवाड़ा में वो पुरनके घरा के आए हइन। का बात बाय, कहीं कौनो भूत पिचास से तो ना मिले आए हइन? हम्मे तो लागत है जिज्जी, ई बुढ़िया पगलाई गए हइन, सठियाई गए बाटिन, का जानी का ये खंडहरवा में आके बैठी हइन। हम्मे तो लागत है कौनो चुरैली उरैली से मिले आए हइन, तबे तो इनका रतिया के धइके ओकरे रहत है, तबे तो ये हमरे सबसे इतना लड़त हइन। हम्मे तो लागत बाटे जिज्जी कि बुढ़िया यहीं खजाना उजाना धरे बाटिन, खने जात बाटिन। ये बुढ़न चौकावरा की हाथ भरे के जीभ बाय, और कुल बेच खोच के चाट चुट गए होइहैं, जौन बचा होई तौन अपनी बिटियन का दे दी होइहैं, ये का बचाई के रखिहैं? अरे बुढ़ऊ के साथ यहीं रहत रहीन है केतना दिन तक, और जौन है उहे कुल पुरान याद ताजा करे आवत होइहैं। सही कहत बाटू जिज्जी, लेकिन मना अंदरवा से हमार इहे कहत बा कि जौन ललका जिज्जी कहत हइन सही तो ना बा। चुप रह जा, अब्बे दूध के दूध पानी के पानी होइ जाई। रे दादा रे दादा, रे ललकी कहीं हम सपना तो ना देखत हई? तनी हमरे चिमोटी काट तो ललकी, तनी चिमोटी काट देख, हम जागत हई कि सोवत हई, सपना देखत हई, कहीं हम पगलाए न जाइए तना देख के। अरे जिज्जी, हमहू तो लागत बा कि हम सपना देखत बाटी। अरे बुढ़िया इतना जेवर, इतना सोने के सिक्का रखे बा, इतना असरफी। अरे दादा रे दादा, इतना सोना चांदी हम तो कभो सोचे ना रहे, देखे के काहे सोचे ना रहे सपनवो में। इतना कुल रखे बाटी अपन बुढ़िया, अब हमरे कहीं अटैक ना आइ जाए, अटैक। लेकिन बुढ़िया ना कहियो कहिस कि ले पहिना ना कहियो बताइस। अरे दादा रे दादा, बहुत मेहनत से कमात रहा हमार बुढ़वा, कुल रखे रहा, कुछ हमार बुढ़िया दिए रहिन, तो हम कुल जौन सिरिज सिरिज के रखे रहे, कहे रहिन कि जौन जे करी तोहर बुढ़ापा में, जौन तीनों पतोहे में से वही कर दिहियो। ये हमार बुढ़ापे में लाठी बनी, सहारा बनी, सहारा। कुल बेच बेच खाब, और का कहतिन, जौन हमार बिटिया बेटवा पतोह करिहैं, तौने के हम दियबै। बचा खुचा ना तो केहू के एक सुई के नोक ना दियबै, एक सुई के नोक। ये जौन जे करी ते लेई, और ना तो हम कुल बेच बेच खाबै। तब तो ई जान लिया कुल हमही के मिली। अब तो हम खूब सेवा करब, और जौन हमरे कलुआ के बप्पा जब अइहैं मुंबई से, कहि देबै रिकम रिकम का कुल चीज बूढ़ा खातिर लइके आवे, और जौन उन्हों के बताई देबै काजू, बादाम, मुनक्का, छुहारा कुल मगाए मगाए देबै। अब आज से तो भैया हम अपने जौन है बूढ़ा के खूब सेवा करब, रोज तेल बुकवा लइके बैठी रहब, बनाए बनाए नोहर नोहर खियाइब, ई खजाना तो हमही हासिल करब। जौन कहिए हमार बूढ़ा मुँह से निकरिए तवन हाजिर। अब तो भइन मालदार भैया बहिनी लोगन हम, काहे कि घर क बड़ी बड़कवा तो हमही हुई। अब जौन है कुल हम इनके सेवा करबै, अब पूरा हम जितना हवाए कुल हमही लेबै। अब एक से एक आग लगइबै, एक से 72, और जौन है ललका दखिनहा देख देख जरिहैं, नाहीं देख लिया हमरो नाम मोटका नाहीं। अब जौन ये कहिए तौन होई, हमें गाय कहिए तो गाय, भैंस कहिए तो भैंस। अरे बूढ़ा, एतना तू छुपा रुस्तम रह्यू, हम नाई जाने रहेन। आज से तोहार सेवा सत्कार चालू। आ चलो जिज्जी, का एका खड़ी होई के देखत है, हमरन का एमन से फुटहू बतासा ना मिली, आन का धन का कौन, जौन बा कुल जौन है अपने बिटियन का दे दिहे कि हमरन का मिली, हमरन का कुछ ना मिली। चला। हाँ जिज्जी, सही कहत हऊ, चला, हमरन से ज्यादा के करी, के कइ पाई एतना ज्यादा? खाली ऐसे कहत है, हमन से एक ठो हमरन का लोहा क मुनरियो न दिए हैं, वो कुल उनका बिटियन का हुए, खाली ऐसे मुँह से कहत हैं, जे करी ते लेई, का काम करा जात है जिज्जी, चला, चला यहीं से। हाँ, सही कहत हो तनहनेन, ऐसे उठाए उठाए दियत रही ना, तबो दे हैं, एमन से हमरन का का मिले वाला बाय, चला जा, सही कहत है तनहनेन। हाँ, तब का। अरे ये बहिनी, ये बहिनी हमार आइडिया काम कई दिहिस। फंस गइन कुल मिला। अरे यार, इन हमार पीछा करे, पीछा करे, देखा, जानत है इन बुढ़िया कुछ ना जानत बा, लेकिन बुढ़िया कुल जानत रही। ई ना जानेन कि बुढ़िया खुद पिछवाए के लइके आइस है। आपो लोग भैया बहिनी कंफ्यूज न हुए। कलिया हमरे गउँवा मा आए रहिन एक ठो बाबा, कहत रहिन कि तोहार एक्को पतोह एक बूंद तुहें पानी न देहैं, तो हमहूँ हुई बनवारी का अम्मा, हमहूँ लगाए लिहन बाबा से शरत। हम कहें अगर कुल सेवा सबूत न कराए लियई, तो हमरा नाम जउन है चंपा नाही। तो कहत हिन कि हाँ ठीक है, हम कहें लेकिन अगर करवाए लिहे तो तुहें आपन बाबा बबाई छोड़े के परी। कहिन हाँ ठीक है, अगर तू करवाए लिहू तो हम छोड़ देबे। तो जानत है भैया बहिनी लोग, हम का आइडिया लगाए, हम कहे खजाना के चक्कर में अपने पतोहन से कुल सेवा सबूत कराए लेबे। आए रहा कुल हमरे गाँव में नकली जेवर बिके, कुल खरीद के धई लिहे, अपने पतोहियन का पिछुआए, और आइन देखिन ओका असली जेवर समझत हइन। अब देखा आगे आगे भैया बहिनी लोगन का हम कराइत है अपने पतोहियन से। ऐसे हम बने रहा हमरे वीडियो में, देखा करें, देखा करें का का हम करवाइत है।